जौन कहा उहे डाल दी। कौन? चूड़िया, ई चूड़ी का डाल देबे? अरे चूड़िया और का? चूड़िया डाल दे, तू तो यार काका गलत समझत है, ये नीक नहीं लगा, चूड़िया कहा थे जावे। बनारसी चूड़ी, पंजाबी, हरियाणी, गुजराती, हाँ, चूड़ी वाले, साया, ब्लाउज, लिपस्टिक, हाँ, साया ब्लाउज। ई का साया ब्लाउज पे आई है? चूड़ी बेचत है, चूड़ी गोहरावा करा ना। चूड़ी, अच्छा हाँ, साया ब्लाउज लेहो नहीं यही होगा। पूरा धंधो चौपट कइ देबे। तो का कही बतावत है? अरे चूड़ी, बिलायती चूड़ी, रंगीन चूड़ी, कलर वाली चूड़ी, कानपुर वाली काली चूड़ी, ऐसे ऐसे इलाहाबाद, इन्हन सब नाम लेबे दूरी दूरी के मशहूर जगह तो मेहरारू लोभाई के ही है ना। कहाँ मशहूर है? लोहिया नगर से लाए ही, बतावत है। अरे सही जहाँ से लाए हुआ। हाँ। दूरी दूरी के मशहूर जगह के नाम बतउबे, मेहरारू घेर लगी हैं। ई बाबूगंज लोहिया नगर से लाए, तू बतावत है, बनारसी बताई दी। अरे इस तरह जिन बोलाया कि ये बाबूगंज लोहिया नगर से लाए, दूरी दूरी के नाम बतउबे ना, घेर लगी है, धंधवा बढ़ी जाए अपन। अच्छा। हाँ, बनारसी पूड़ी, पूड़ी। ई कहाँ पूड़ी, पूड़ी, कहाँ पूड़ी नमवा निकारे लागत है? चूड़ी बोलावा। हाँ, चूड़ी। हाँ। हाँ, चूड़ी, पंजाबी, हरियाणी, गुजराती वाले, चूड़ी वाले, ले लो चूड़ी, चूड़ी। हाँ, हरियाणी, पंजाबी, गुजराती, ओ, चूड़ी वाले, चूड़ी ले लो, चूड़ी, ए, चूड़ी। का हो? हाँ भैया, चूड़ी। का यार, दू जने पगला है, का यार? चूड़ी पहिरबे का हो भैया? ई पेटिया मुड़वा पे काहे उठाए है? अरे सामान है, हमार चूड़ी है, बहुत बढ़िया। साइकिलिए पे रख ले, चला रहे हैं। अरे हाँ यार, सही कहता है, दिमागवा में नहीं आए हमरे। तू नहीं बतौते यार। हमका का मालूम है? हम कहे तू पैदल अबे हमरी की ना, तू चलबे ई बरे। हाँ यार, दोनों जने पागल आओ निकला धंधा करे। यार बतावे चाही भाई, मूड त भाई यार, सोचे का गरू है इतना। अरे। अरे का बेचत है? ये तो चूड़ी है बेचत है। पहिरबे भैया तो कैसे देता है भाई? सस्ता में पड़ जाए, पहिरबे? यार हम ना पहिने बा, मेहरारू पहिने भले। तू का का पहिरबे चूड़िया? अब मेहरारू का मत भाई, जड़ा ना होए। अरे। औरत तो भाई। ओका बात नहीं है यार, काका पहिर लेते हैं। औरत पहले चूड़ी। अरे तो सस्ता में लगा देबो। ना, सस्ता नहीं, का महंगा हो, सस्ता फ्री में न पड़ी, मत भाई। अरे। कोनो भी चीज नहीं हो। अरे काका, अरे काका, पहले। टाइम आता। आ गया मशहूर चूड़ी वाला आपके मोहल्ले शहर में। ए भैया, ए रुका, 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 रुका। का बा भैया? अरे, ई बताओ भैया, गौना में कौनो परोजन पड़ा है कि नहीं? तरई है भाई, तरई। मर गया, का बताई, परेशान है। निकासन बड्डे बारात उरात केहू के ना आवत है गौना में? मनई मर गया है तो बारात कहाँ से आई? अरे यार, उनके खिया थोड़ी कह, केहू और खिया पूछा था ये। हमरे खिया मर गया है यार। तो हम इनसे ये यहाँ पूछा का था। यार, गौना में पूछत है और केहू के। और क्या उतना यार, हमरे घरे यार सब टकला हो जाता है। चला, हम टकला हो जाए, क्या करेगा है? चला फिर टकला हो जाए। तो हो ना? धंधा करे यार, टकला हो गया तू। अरे हो जाई, लेकिन टकला हबो वही, ओकर बात नहीं। चला फिर तू जा भाग, दूसरे गाँव पूछो, कहते दूसरे गाँव का। जात ही मूड खराब करते हैं। चला यार, एक आदमी मिल गया। हाँ, लोहा, टीना, प्लास्टिक से। ये फिर कई दांतों का समझे, लोहा टीना बेचे है, चूड़ी बेचे है, वहीं चार बात सुनबे, कोनो धंधा ढंग को होत ना है, मम्मी लोहा टीना बेचता है। आ गया मशहूर चूड़ी वाला, चूड़ी ले लो, रंगीन चूड़ी, कलर वाली चूड़ी। भौजी, चूड़ी चाही? हाँ भैया, चूड़ी चाही हमका। चूड़ी, सावन के महीना लागा, चूड़ी के जरूरते बा। हरी चूड़ी ना ले का भैया? अरे सब चूड़ी है, चाहे हरी लिया, पीली लिया, लाल लिया, चाहे जौन चूड़ी चाही ओकर लिया। अरे गोड़वा कहाँ चाप देता हमरे, बताओ बता। गोड़वा काहे निचवा रखे है, खड़ी कर अब साइकिल। चूड़िया देखावा भैया, देर होत गया, हमका इतना काम है। अबे मेरे घर मालिक ना आए हैं, बुलावे खोए, पूछे खोए, देख ली चूड़िया। देखा टांग ले मुड़वा में। मुड़वा में का टांग ली? देखावे के साइकिलिया ओमे ले चला, पेटिया उतार लिया, चूड़िया उतार लिया। कोनो सहूर ना होए तोहरे। कहाँ ले चलबे? अरे साइकिलिया को खड़ा करा ना, अच्छा, अच्छा। खोला पेटिया। बतावे चाहिए। आओ देखा। देखाओ भैया चूड़िया। तुम रखिए का? और का? बहुत पुरान चूड़ी है तोहार। तोका जाने के न चाहिए, सावन के महीना चलता है, हरी हरी चूड़ी ले चली नीक नीक। आय? ये चूड़िया चाहत रहा हा। एक बार अपने भैया से पूछ ली। पूछ ले तो, पहिने के तोहका है कि? अरे पहिने के हमका है तो अब बड़ा भाई है, तो इतना पूछे के पड़े। उनसे पूछ ली। का उनका पहिने का है, का पूछ? पैसवा तो नहीं देंगे। अच्छा। घर के मालिक है ना। हाँ, तो पूछ ले। अब वो यहाँ नहीं, वो जो ना कमाई गया, हाँ, बम्बई गया, हाँ, तब नहीं यहाँ। आई वो। भाई, ये चूड़िया ये लेबे, ये खरीद अरे दे। बैठा काका, बैठा, बताई। अरे बैठा, बैठा, बैठा। बैठा, ये चूड़िया खरीद दे भैया। या हियाँ आओ, बैठा, तू बता, हियाँ आओ। चूड़िया, चूड़िया। हियाँ आओ, या बैठा। अब धान खेते में जाए के तो हियाँ चूड़ी पहिरे बैठी गए यहाँ। भैया, हम कलकत्ता वाली न लेब, हम प्रतापगढ़ वाली लेब। अच्छा। हमका हरी चूड़ी चाही। प्रतापगढ़ वाली, यही वाली दिखावा हो। लावा, जौन कहा उहे डाल दी। कौन? चूड़िया, ई चूड़ी का डाल देबे? अरे चूड़िया और का? चूड़िया डाल दे, तू तो यार काका गलत समझते है, ये नीक नहीं लगा, चूड़िया कहा थे जावे? न जाने कहाँ ढाल बुला रहा, चूड़ी, चूड़ी। जाए के घासी कोयरे का नहीं। ना भैया, ये चूड़िया खरीद दे, मैं देखा हाथे में चूड़ी है ना है, सावन के महीना है, हरी हरी चूड़ी खरीद दे। कौन पहरू, कौन कहत रहा तू? ये। कही है ये। ले पहिराए दे। कई दर्जन चाहिए? एक दर्जन। अरे, तुहूँ सावन चलत है, चार दर्जन ले, पूरा सावन बीत जाए ना, अब की 2 महीना का सावन लागा है। फ्री में देबे का? नहीं, गठिया में पहिराए दे। अरे, दुलहिन बलहिन नहीं काका, तुहूँ समझा कर। काका यार, उल्टा तुम बोलत है यार, बतावत है। जुग जमाना के हिसाब से चले के चाही कि। देखा था आजकल के मेहरारू पूरा गोड़े में, हाथे में पूरा चमकाए चलत रहा थी। ला तनी। हाँ, का हमरे पहिरावत है यार? अरे चेक करत रहे हम, तार नपवा, हम कहे नपवा चेक कर दी। हाँ, हमार नपवा। जेका पहिरावे को ओका नहीं चेक करता। अरे कम में लगा दे, ओकर बात नहीं है काका। कैसे देत है? 80 रुपये दर्जन। 80 रुपये दर्जन? हाँ। कौन ब्रांडी है तोहार चूड़ी? अरे प्रतापगढ़ के आई वाली जौन कहू। ये प्रतापगढ़ के है? 2 रुपये कम दे दू, ओमे नहीं, ओमे हम गुंजाइश ना है, बतावत है। होइ जाए। काहे न होए, लावा डाई। नहीं, हम पहिर लेब। ई का बा? अरे काका, तू तो उल्टे डाई हथवा में हमके पहिनाए दे। हथवा में पहिनाई। हाँ, हाँ, ये तो बोला। अरे उहे एकदम पहिना, जवनिया से का जरी का होइ गया है तोहका? अरे काका, तू तो पहिनाई बोल देख रहा, का डाई बे? अरे तू तेलवा हुए, तू सारे नहीं के। आदत पड़ गया है, का करी? कहा था भैया, हाँ। पेटियो में रखे है चूड़िया और नीक नीक का? पेटिया पूरी चूड़ी से भरी है, इतनी दूर से लावत ही। तो दिखा देता पेटिया वाली चूड़िया। अरे पाकिस्तान की चूड़ी है तू। तो अरे दिखा दे, तोका पैसा से काम है, हमका लेस मतलब है। पता ना पहिर पावे कि ना पहिर पावे। अरे काहे के ना पहिर? महंगी है। अरे दिखाओ, मेरे भैया बैठा हैं, खरीदी हैं। हाँ, पैसे। भैया तो बैठे हैं, ले तू जल्दी पहिरा। ले दिखाओ। अरे चूड़ी लाया, हवा भरे वाली पाइप ले आया। ई का बा, ई का बा लेके आया? देखा ई का बा, ई चूड़ी है कि मारे बड़े? ई कौन पेटी उठा लाए थे? अरे यार, पंचर बनावे वाली पुरान है यार। पंचर बनावे वाली पेटी उठा लाया? अरे यार, मैं पंचर बनावे जात रहे ना, वही पेटिया वही खाना लगतू रही से। उहे तो यार, पाना रिंच है, देखा था, रिंच उंच कान का। चूतिया बनावे वाला काम करत है यार। हम का चूतिया बना? हम तो सोचे चूड़िया वाली पेटिया आटे उठाए है, का लैया आवत है। ए, चूड़ी बेचे आए यहाँ हो, यहाँ आए यहाँ पाइप लेके। ये है लुटेरा। अरे नहीं काका, लुटेरा नहीं। चूड़ी वो जरा, अच्छा लाभ का, बचिया खाए भी ना मारती है। ना भैया, जौन पैसो कमाई भेजे थी तोरे खतवा पे, चूड़िया खरीद दे। अच्छा काका, देखा। हम खरीदे के, अब देखत तो बा, आप ही पंपी लेके घूमत हा, चूड़ी ले यहाँ। अब चूड़िया ना नीक है, देखा तुम काका कितना नीक लागत किया है। देखा कितना चमकत है। हाँ? अच्छा, जौन ले, जौन पहिने, वो पहिनवा दे। चल। भैया, ये वाला ले लेते हैं। ले लिया। अरे, बहुत बढ़िया चूड़ी है ये, 100 रुपये दर्जन पड़े। अबे, कहा 80 रुपये दर्जन? चूड़ी बेचे आया कि हियाँ आया लूटे? खत्म। अरे, वो बढ़िया चूड़ी है, ए बरे कहते हैं। सही सही लगावा, पहिना दे, चला। कहाँ जाए यार काका, उहे बात, हम रोज रोज नहीं आई तो बतावत है। ये हम रोज का बतावत है? रोज रोज थोड़ी आई थे। तो भाई सब एक तो काम और जाए रहा, हमारे घरे काम बचिया कि हमार खाए बिना मरत ही बा। अरे वो तो खाए पी ले। ये वाली लेते। ले ले। पैसवा? पैसवा दे देते। यार, उधार उधार वाला काम नहीं जमत। अरे, उधार ना देबो। हाँ, ले पैसा पे। अब भैया, अगली बार आया, चूड़ी नीक लेके आया। हाँ, हाँ, आवते जात रही हम तो। हाँ। 20-20 के सिक्का है। अच्छा। पूरा है, चेक कर लिया। हाँ, सिर्फ ये है। ठीक है, चलो। और कंगन उंगन तो न चाही? बहुत महंग देता है। अरे, पहनबो तो अच्छा लागे। नहीं है। चला हो, तो आया फिर। और खरीद दे भैया, एक आध दर्जन। अच्छा। ए, दे दे फिर, आया अगवा के ले ले। वो उधार, उधार बाड़ी वाला काम उधारे रह गया, तू बता, बता। अरे काका, लोन पे तो लेके हम चूड़ी आखिर इतना तो दे दीन। अरे तो का भा, लोन पे ले ही ना, बेच के का चुकता करे के, अब उधारे कइ देबे तो कहाँ चुकता चला करे? फिर ये तो और ले लू। हाँ। अरे तो भगा जाता, दे दे चुड़िया, यहू दे दे जा। अरे देख ले, उधार मांगत है, काहे देत ना है? उधार थोड़ी हो पाए। उधार ना हो पाए, काकी, काकी समझतू ना चलते ही है। चला के चार बार ले ले ना। नाही काका, नाही। होए ना पाए काका। आवत जात रहा था, ले ले। हाँ, तो आवत जात रहा, ले लियो फिर ना। चलो ठीक है, रहा दे। चला, आओ, चले। चला, और रखा। चला, घास कोयर करा। ये नान का जनी कहाँ से आए के यार, यहाँ ये।